तो और कहो बनवारी भइया, आजकल तो बड़ी ठंडी परे लाग है। का करे, घरा में से निकरब बहुत मुश्किल होइ गा है, बड़ी ठंडी परत है। इहे तू आग वाग जलाए देत हो तो तनिक भर हाथ वाथ सेंके के आनंद आइ जात है, तनिक भर रामझल्ला होइ जात है, यहीं बैठ के हँसी मजाक थोरेक होइ जात है। बड़ा बढ़िया काम करत हो, बड़ा पुण्य के काम करत हो तू। अब भइया जनते हो, ठंडी गढ़ुआई जात है, तो अब यह एक ठो सहारा बाय, का करी, जलाए वलाए के इहे बैठा रहित हई। हाँ, अब का करी, बस चाय पानी झिनकू क अम्मा बना के लइके आई हैं, पी वी लेबै, तब कहूँ निकरब, तनी घाम वाम होए, तब बड़ी ठंडी परत है। बड़के बप्पा, तोहरे बहुत ठंडी लागत बाय, बड़ा बढ़िया आग वाग जराए हो। आइ गयो तू, आइ गयो ससुर नहीं के तू, मने अब हथो गोड़ न सेकी? नाई, नाई, बड़के बप्पा, हमार कहे की मतलब नाई है हाथ गोड़ सेको। काव गन्हात बा बड़के बप्पा? कहाँ काव गन्हात बा तुहें, ऐसे गन्हात नजर आवाला। नाई बनवारी भइया, हमहू कुछ लागत है गन्हात बाय। झिनकू के बप्पा हो, ये झिनकू के बप्पा। भइया, अब कौने आफत आए? देखो, चिल्लाए लागी, लाउड स्पीकर एकर चालू होइ गए मोटकी के। का हुए हो झिनकू क अम्मा? कहित हई पनिया गरमाई दिहे बाटी, अब आज नहाई लो, महीना भर से नहाए नाई हो। अरे बाप रे बाप, तबै तो हम सोचित है कि काव गन्हात है, काव गन्हात है। बड़के बप्पा तुही गन्हात हो, जा मर्दे सामी नहीं कहे, जाओ नहाओ हाओ। एक महीना होइ गए, बहुत मलिच्छ आदमी हो तू, नहाते हो नाई। हाँ। अइसन है कलुआ ना कि कल्हिया हम पेपरवा में न्यूज देखे रहन कि ठंड से चार आदमी मरि गइन हैं, तो यही कुल के नाते हम नाई नहाइत हई, हाथ गोड़ खाली धोए लीत हई ना, और महीना भर होइ के ठंडी हम नहाए नाई है, लेकिन हथवा गोड़वा धोए लीत है तो गन्हाई कैसे, हम गन्हाए कैसे लागब? जाओ बड़के बप्पा, हम बिना नहाए कहूँ घर से निकरित नाई हो, तू इतना बड़ा गन्हाउर हो। जा। बैठ के वहीं पंचायत करबो कि आइबो नहाबो? नाही यार, हम नहाब वहाब नाई, बड़ी ठंडी परत बाय। हाँ। मने एक दाईं कहे तोहरे समझ में नाई आवत है, हाँ? बड़की अम्मा एक कहत हैं बड़के बप्पा कि कल्हिया पेपरवा में खबर सुने रहिन कि चार आदमी ठंड से मर गइन हैं, तो ये यही के नाते नाई नहात हैं कि ये नहू न के जाने टपक जाएं। मने नहाए से क्यों मनई मर जात है, हाँ? साफ सुथरा रहा करो, गन्हौरवन से रहत हो। ये एक कपड़ा उहे पहिने हो, तब से उहे कपड़ा पहिने रहत हो हरदम, एक महीना से। जाओ नहाओ धो। नाही यार, हम नहाब वहाब नाई। हाँ, बहुत ठंडी परत है, हम नहाब वहाब नाई भाई। जाओ यहीं ले आओ चाय वाय पी लियाई और नहाब वहाब नाई। तो कुछ नाई मिली, जाने हो, ना चाय मिली ना खाना मिली, जब दिन नहाबो नाई तू। बड़की अम्मा कौनो चीज स्पेशल बनाए हो का? नाही रे, का स्पेशल बनाएन है, चाय बनाए है, पिए को तो आओ पी ले। हाँ बड़की अम्मा, तू चलो, हम आइत बाटी। जाओ बनवारी भइया, तू मर्दे यस गन्हाउर हो, हम नाई जानत रहन। जाओ, जाओ नहाई लो यार। मने रामलाल, तू हमार संतिया, तू ही काहे नहीं जाइके नहाई लेते हो? हैं? तुहें बड़ी चिंता होत है हमरे नहाए का, तो तू ही जाइके नहाई लियो। मर्दवा सामी, हम नहाए धोए पूजा पाठ कइके तब आए हैं तोहरे यहाँ। बड़का पुजारी भा है ये। बड़के बप्पा। का हो रे? अबहीं तक ससुर हम गन्हात रहन, अब और आए हमरे लगा सटा जात हो, अब नाई गन्हाइत है तुहें हम। काम के बात सुनो बड़के बप्पा, गिफ्टिया हमार लाए रहे हो कि नाई लाए रहे हो? गिफ्टिया तो तुहे लाए रहन, रखे है, अब्बे दे दीत है तोका, चिंता ना कर। राम राम हो बनवारी भइया, एक पनौती सार और आइ गए। मने तुअर अबहीं पेट नाई भरा है, कल्हिया अबहीं पिटवाए हे, अबहीं और तुअर कुछ बाकी है लगावे बझावे का? सारे आइ गए तैं, तै सारे शुक सनिच्चर होइ गए हे हमरे ग्रह नक्षत्र में। जब ये आवत है तब सारे तै खुराफाते करावत है। हाँ भौजी, पा लागी। खुश रहो सुखे भइया, खुश रहो। और कहो हाल चाल? अरे भौजी, कहाँ हयू? देखाए नाई परत हयू। यह घर में चाय बनावत रहन सुखे भइया, आइत बाटी अब्बे। हाँ, हाँ, आइ गए हैं, लाओ चाय वाय दियो। ये सरऊ आपन घर छोड़ के हमरे घरे आवत हैं चाय पिए, मालूम होत है ये होटल खुला बाय। काव बनवारी भइया, अबहीं कल्हिया राशन वासन मिला है, लइके आयो है मर्दवा, तू तो हरदम रुआवा करत हौ। चाय एक ठू काव पी लीत है, जान परत है तोहार 2-4 हजार रुपया खसकाई दीत है हम। अरे दाल चाउर सब्जी पूड़ी लेहला कुली नापि के खा चापि के। दाल चाउर पूड़ी सब्जी लेहला कुली नापि के खा चापि के। का जाला तोहरे बाप के खा चापि के, को का जाला तोहरे बाप के खा चापि के। हे सरऊ, पेहटा भर के बाट्यो नाई पटकब वही लगे छितराई जाबो। जानियो? काव हम चाप के खाइत बाटी, एक ठू चाय पी लीत है, वही कत्ती दुनिया भर के बात सुनावत हो तोहरे लोग। तबो तो तोहरे इज्जत नाई है, मुंह उठाए चला आवत है सारे तैं। अरे झिनकू क बप्पा, सुखे भैया कुछ कहे वहे ना, जान लियो ना, हमसे बुरा केउ हुवइ नाई, जान लियो। अबहीं एक महीना होइगे नहाए नाई हो, आज नहाए लियो चुप्पे से। देख्यो भैया, देख्यो, हमसे ज्यादा इज्जत तो एकर सारे के बाय हमरे घरे। हमार तो कोनो रवे रोजी नाई है। जाओ बनवारी भैया, एक महीना तू मर्दवा होइगे नहायो नाई। तू बहुत बड़ा गन्हाउर मनई हो। जाओ मर्दे नहाओ पहिले। बड़के बप्पा हमार काम करो, हम जाई भाई, बहुत देर होइगा है। सम्हारि के जायो, सुखवा यहीं बाय, नाई कहूँ पता लाग गए का सारे क ना तो तुहूँ कुटवाई देई, जान लियो। बड़के बप्पा, कल्लू से पंगा अच्छे अच्छे नाई लेते हो तो सुखे काका हुए, हमसे पंगा लिहे तो नहीं हम नंगा कइ देबो, काव जाने हम। तू बताओ कहाँ बाय, हम लइके जाई फुलचनवा गिफ्ट दे के आई, काहे से कि बिहान हो 31st, बिहान मिली नाई पाई, जानियो। अइसन है ना, जा वही बक्सवा जौन नाई बाय, वही बक्सवा के पिछवा धरे है, ले ले जा दे के आओ। अइसन है बड़के बप्पा ना, एक ठो हमें काम याद आई गए, अब्बे हम आई, ठीक बा? ठीक है भैया, जाते हैं। और हो सुखे भैया, बड़ा दिन बाद देखाए पड़्यो, कहूँ गए हुए रहो का? नाई भौजी, कहूँ गए नाई रहन, जनते हो ठंडी वंडी परत बाय, बहुत हिम्मत नाई होत है कहूँ जाए के। आज तनिक भरी से घाम उम निकरा तो हम कहन लाओ तनिक भर चली भौजिये से भेटाए आई। लेकिन सही बताई भौजी, कैसे तू एन्हे झेलत हिउ? एक एक महीना नहाते नाई, मर्दवा बड़ा गन्हाउर मनई है, इनके लगे तो बैठा पाप बाय। अरे सारे, तो तोका के कहत है हमरे लगे बैठे के? आय, के कहत है बैठे के रे? अच्छा झिनकू बप्पा, बहुत होई गए। सुखे भैया कुछ कहो ना, इज्जतिया पनिया तोहार उतार लियब हम, इहो जान लियो। अच्छा बनवारी भैया, हम चलित बाटी, तनिक काम बाय हमें। और कलुआ आए रहा, कहाँ गए हो? ओका कुछ काम याद आइगा है, गा है काम करे आपन, अब्बे आई। चलो ठीक है, तब बैठो, तोहरे दोनों जन कत्ती चाय ले आइत बाटी। का रे सारे, कल्हियाँ वहीं पिटवाए है हम्मे, तोर पेट नाई भरा है, फिर ते चला आए आग लगावे। बनवारी भैया, अबहीं तो तू मिले गए रहो, गिफ्टवा जौन लइके आ हो ना, ओका तो भौजी के बताए नाई है, नाई तोहार तो हथवा गोड़वा रंग दीहैं भौजी, इहो जानी लियो। हाथ जोड़ी थे भैया, ते काहे हमरे पीछे पड़ा है, हैं? माफ कइ दे भैया, तोका जौन चाय पानी पिए के होए, आग पिया और खाई लिया कर, लेकिन आग ना लगाओ। हाँ, तो ऐसे कहो ना, चाय पानी पियावत रहबो, जौधिक हमरे मुंह में चाय पानी और नाश्ता पानी जावा करी, तौधिक हमार मुंह बंद रही। जौने दिन बंद भय, वही दिन मुंह खुलि जाई। भैया, फुलगेनवा कहीं गोहराए रहन, कहे रहन आओ गिफ्टिया लइ ले, लेकिन अबहीं आए नाई, कहाँ रहि गई फुलगेनवा? फोनवा लगाई देखी कहाँ ही। ओकर फोनवा तो हरदम व्यस्त आवाला, कानी कहाँ बतुआली, रिचार्ज करी हम और बतुआई दूसरे से। हेलो फुलगेना, का हुए? अरे यार, कब्बो तो सही से बोला करो, ऐसन घुघुआई बोले ली, जान परत है कि साला हम प्रेमी नाई हुई, दुश्मन हुई। का करे फोन करे हो, बताओ पहले, का करे फोन करे हो? ई माई हमार बाय, जानो, धई दो फोनवा। अरे बतिया तो सुनो, यह जहाँ बड़के बप्पा के खेतवा नाई बा, घरा ठू बनवाए, बना है झोपड़िया बा। हाँ, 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 वहीं, वहीं, वहीं आओ, गिफ्ट लाए बाटी तुम्हें कत्ती नया साल के। आओ, ले लो गिफ्टिया, ऐसे 2-4 मिनट बैठ के बतुआई लिया जाए, ओकरे बाद तब चली जाई तू। झूठ कहत हो तू, कुछ लौटे उते नहीं, ऐसे खाली गोहरावल हो हमें। हाँ। अरे यार, सही कहित बाटी, तू अइबू तो। का ला हो कल्लू? अब अइबू कि वहीं भेजवाई गई? यार, तुमसे यही के नाते कही ला जल्दी चली आवा करो, यही बहाने मिल भेटाई लिया जाई, तो तू अइबे नहीं करती। अच्छा ठीक है, ठीक है, तू फोनवा रखो, हम आइत बाटी। नए साल में प्यार का अवार्ड आया है लभर का, हो लभर का, ग्रीटिंग कार्ड आया है, लभर का ग्रीटिंग कार्ड आया है। अरे नए साल में प्यार का अवार्ड आया है, फुलगेना का, हो फुलगेना का ग्रीटिंग कार्ड आया है। भैया कान कहाँ रहि गा, फुलगेनवा आवत नाई बा, आवत तो दइ दिए। हम्मे ग्रीटिंग भेजवाए रही, बड़ा बढ़िया ग्रीटिंग भेजवाए रही, तो हम कहेन लाओ गिफ्ट ये दइ दिए बका। हाय रे बाप, फुलगेना तू तो एकदम झकास लागत ही यार। हाय रे बाप, हमार कल्लू हमें कत्ती गिफ्ट लेके आया है, इतना बढ़िया। अरे फुलगेना, हम तुमसे बहुत प्यार करीला। बैठा यार, 2 मिनट बतुआवा जाए, तब अब्बे जायु। और कहो कल्लू, हाल चाल का बात है? बड़ा खुश लागत हो तू। अरे यार फुलगेना, नए साल में तुम्हें गिफ्ट दे दिहन, हमें ऐसे ज्यादा खुशी और का है, तू हमसे मिले चली आई। हाय रे दादा। कल्लू, भैया बाबू लोग कहत रहिन कि कल्लू कोनो गाना वाना नाई सुनाइन, बहुत दिन होइ गए, तो कोनो गाना आज सुनाई देतियो। अरे लिखिला भले तर जात बानी रुमाल पर, लिखिला भले तर जात बानी रुमाल पर, बोलौले बिया फुलगेना मिले खाती नया साल पर, बोलौले बिया फुलगेना मिले के नया साल पर। हमहूँ लिहब उहो लिही चुम्मा दुनो गाल पर, बोलौले बिया फुलगेना हो मिले खाती नया साल पर। देखो कल्लू, इहे ठीक काम नाई हो। गाना तो तू ठीक गावलो, लेकिन ई चुम्मा उम्मा वाला बात ना करा करो, हरदम हरदम तू चुम्मा लेके भाग जालो। हाँ। अरे हमार जान फुलगेना, यही कत्ती तो मिले आइला कि यही बहाने एक ठो दो ठो चुम्मा मिल जाई तो एक हफ्ता आराम से कट जाई, तो कब्बो कबार मिलित है तो कम से कम चुम्मा में दे दियो। अच्छा ठीक है, ठीक है, ले लियो, और ओकरे बाद में हम जाए दियो, नहीं मम्मी कहत होई कहाँ रह गई, अभी आए नहीं। हैप्पी न्यू ईयर फुलगेना। हैप्पी न्यू ईयर बाबू मेरे सोना। ओए, ई बाबू सोना के हुआ? बा, आजकल ट्रेंड चलत है, सभे बाबू सोना कहत है, नाव लेके नाई गोहरावला, जाने हो? अरे बाप रे बाप, ई तो हम जनते नहीं रहन। तो भैया, आप सभी दर्शकों को और सभी देशवासियों को, भाई, बहिनी, दीदी, काकी, नानी, मामी, जे बाय, सबके नया साल मुबारक हो। बहुत बहुत धन्यवाद आप लोग के इतना प्यार दुलार आशीर्वाद दिहो। और अब चलित हई, जे भैया बाबू बहिनी हमरे चैनल पे कमेंट करे हैं प्यारा प्यारा सा, उनके चलित है नाव बोले। और हमरे आरके टच कार्टून परिवार के तरफ से सबको नए साल का हार्दिक शुभकामनाएं, हैप्पी न्यू ईयर। पुष्पेंद्र जी ने कमेंट किया है, मेरे पूरे परिवार आपका पूरा वीडियो देखता है बड़की जिज्जी। अनन्या, सुकन्या, आशा, पुष्पेंद्र कुमार, बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोग को कमेंट करने के लिए। मोहम्मद भाई ने कमेंट किया है, सऊदी अरब से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। सरिता श्रीवास्तव जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अतुल धुरिया जी ने कमेंट किया है, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, सऊदी अरब से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आदर्श गुप्ता जी ने कमेंट किया है दिल्ली से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है गोंडा से, लिखती हैं, नाइस वीडियो जिज्जी, बनवारी जी, सुखे जी, कल्लू जी, फुलगेना जी, बड़की जिज्जी, नाइस वीडियो, वेरी नाइस जिज्जी, वीडियो आप लोग बनाया करो, बहुत अच्छी लगती है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, कल्लू भैया आपका गाना बहुत अच्छा लगता है, नाइस वीडियो, गुड आफ्टरनून। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। तारिक रजा जी ने कमेंट किया है, नाइस कॉमेडी, बहुत अच्छा है कल्लू जी। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है, मैं भांडुप मुंबई से हूँ बड़की जिज्जी, जब आप मेरा नाम लेती हैं तो सुन के बहुत ही अच्छा लगता है और आपका वीडियो मैं रोज देखती हूँ, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। हृदय की गहराइयों से आपका हमारे चैनल में स्वागत है संगीता मिश्रा जी। बहुत बहुत धन्यवाद, कम से कम इतना प्यार दुलार आशीर्वाद आप लोगों ने बना के रखा है, बहुत बहुत धन्यवाद। हमारे एक भैया जी ने कमेंट किया है, नाम तो नहीं लिखे हैं लेकिन लिखते हैं, happy new year dear friend Kallu जी। बहुत बहुत धन्यवाद भैया, आपको भी हैप्पी न्यू ईयर। बहुत बहुत धन्यवाद भैया। मोहम्मद रईस जी ने फैजाबाद से कमेंट किया है, बड़की जिज्जी और बनवारी भैया, कल्लू तुम दोनों से डबल गेम खेल रहा है, होशियार हो जाओ नहीं तो बहुत पछताओगे। Super video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। विक्रम गौतम जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो, बस्ती से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दुर्गावती जी ने कमेंट किया है, लिखती हैं, बहुत अच्छा लगा आपका वीडियो बड़की जिज्जी। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। हमारे एक भैया जी ने कमेंट किया है, हाँ कल्लू भैया, जरा ध्यान से न्यू ईयर की पार्टी मनाना, नजर रखते हैं बहुत लोग। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आप अपना नाम जरूर लिख के भेजिए तो हम आपका नाम भी बोलेंगे। बहुत बहुत धन्यवाद आपको। प्रतापगढ़ से एक कमेंट आया है, खबोर से, लिखते हैं, सुखे और बनवारी झगड़ा बहुत करते हैं, कल्लू भैया इनको समझाओ कि झगड़ा ना करें। नारायण शिवा मुरली, प्रतापगढ़ खबोर से। बहुत बहुत धन्यवाद भैया। और ये कमेंट मुन्ना शुक्ला जी की तरफ से आया है, बहुत बहुत धन्यवाद आपको। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, कल्लू भैया आपका गाना बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए दिलदार अहमद जी। गिरधारी लाल गुप्ता जी ने कमेंट किया है, गांव का नाम सही से पढ़िए, सिद्धार्थ नगर बजरहा से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। साक्षी मिश्रा जी ने कमेंट किया है बस्ती तिलकपुर से, लिखती हैं, जिज्जी आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है, मेरी बिटिया साक्षी बिटिया रोज देखती है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आराध्या बाहुबली जी ने कमेंट किया है अलीपुर से, बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आकांक्षा सिंह जी ने कमेंट किया है, बड़की जिज्जी आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है, गाना कल्लू भैया का बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीनाक्षी पांडे जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो, जौनपुर से लिखती हैं। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।